हमरे सामने हमरे भाई के मारता है रे। छोड़। अरे, चल बुढ़वा, बताओ, बताओ, मांगबे कि ना ऐसे के उठा ले जाई? हाँ, हाँ, हाँ। उतर, उतर, जल्दी उतर। हाँ, जग देव ना मर जाही। उतर, मर जाही ना जिगड़ उधर। जानत हा बेटवा? हाँ माई। तोहार मामा बहुत बड़ बड़वार बाटेन। सही में? हाँ, जौन खाए पिए के मन होए ना, हाँ। मांग लेहा खाए पिए बरे, लजाया शरमाया रचकौ जिन, और आवत की ना, हाँ। मामा से हचक के बिदाई मांग लेहा। मामा तोहार कम से कम ना, हाँ। तोहे कुछ नाही तो 20,000 जरूर बिदाई देई। ओतने में ना तू अपने बरे नया पैंट, जूता, सब कुछ लइ लेहा। तोरे चभोकनवा के बरात है ना? हाँ माई, सही कहत है। हाँ, तब चला बेटवा, आवा, समझे? चला माई। हाँ। केहू देखात नाई बा दूर दूर तक। रुका बेटवा, बोलावत ही। हाँ। भैया, ए भैया, आई सुनत हा? अरे, नमस्ते बेटो। खुश रहा, खुश रहा, बाट्या भले? हाँ, बाटी भले। नमस्ते मामा। ए, खुश रहो, खुश रहो। पतोहू, ए पतोहू, जल्दी पानी लेके आओ तो, हमार बहनिया आई बाटे। ए, बैठ बहनिया, बैठ, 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 बैठ। बैठत ही भैया, पानी उनी का जरूरत ना है ना, पियास उआस ना लाग बा। अरे माई, हमरे पियास लाग बा, मंगाओ मामा तू। जा लेके, जा, जा, जा। का पानी लेके घर से आवत है ना, पिए हुई पानी। बताओ बिट्टी, कैसी आऊ है? देखत हा बाबू, इनकरे अंदर सहूर संस्कार नाई ना कि जौन है बुआ आई बाटिन गोड़े सोड़े धई ले जौन है, हाँ, लेकिन देखा बुआ, नाही। अगर एक दिन अउबू तहर इज्जत व्यवहार सब कुछ होए, नाई 2 दिन छोड़े, 2 दिन पहुंची रहत हो। अरे कितना होए, हमार बहिन है, गोड़ छू। हाँ, तो तू अपन छुआ, हम नाई छुए वाली है, समझिया? संस्कार नाम के कौनो चीज नाई बाटे। उ सब छोड़ा भैया, हाँ। कुछ काम से आए हैं। बताओ बहिनी, कौन काम है? हम जानता ही ना, मांगे आए हुई कुछ, इनकर घरे हमेशा छुन्निन छाए रहत है। फालतू ना बोल। बताओ बहिनी, कौन काम है? रो जिन, रो जिन, रो ना। भैया जानता है? हाँ। जौन है, बैठा तू, हम बताओ। नहीं, बैठ, ना बैठ। भाई, बैठा। बैठे। बड़वार भाई है हमार। हाँ। जानता है भैया, हाँ। गेहूं बोए रहे, पड़ोसे वाले पानी भर देन, कुल मर गेहूं सर के गिर गवा, कुछ पैदा सैदा भवा नाई। कुछ नहीं है। उ तो हम जानता ही ना, कुछ ना कुछ मांगे आउबे करी हो। जब गेहूं कटत रहा तब तो नाई आऊ, जब धान कटत रहा तब तो नाई आऊ, सरसों कटत रहा तब तो नाई आऊ। अब आई आऊ ढोई ढोई ले जा घरे, रख जा पूरा उठाए पूरा घरे दे दे अपने बहनिया के। देख फालतू ना बोल, हमार बहिन जौन मांगे तौन ओका देब हम। हाँ, घर उठाए के दे ना, उ तो हम कहते हैं, दे दे पूरा घर उठाए के अपने बहनी को, तार बहनी ऑफर पर लेके। एकदम लड़ाकू विमान हो गए। भैया, अगर हमका पता होत ना थी, तोहार पतोह इतना अपमान करे, तो हम ना आई। चला बेटवा। नहीं बहनी, रुका, रुका, रोवा ना, रोवा ना। तू बैठे, तू बैठे, बता दे, बैठे, बैठे। का का तोहे चाही बहनी, तई बताई दे तो। उहई भैया, बस गेहूं चाही और कुछ ना चाही। बस गेहूं चाही? हाँ, और जौन पिछोरवा कटहरवा नाई ना, 10-12 ठे कटहरवा तोड़ दे, हाँ, और बड़हरवा तोड़ दे, हाँ, अचार बनाउब, और जौन है आम एक आध झउआ दई दे, हाँ, कुल लेहे जाई भैया, रोज रोज थोड़ी नहीं आउब किराया भाड़ा लगाए के, जनता ही बाट्या। तो तोहरे कुल चीज छुन्नी छाए रहत है। चुप, चुप! कब से ना बोलते, गचर गचर बोलत, ये रपोटा मार देब ना, देख ले बुआ, नाच के गिर जाबू। बुआ, तार बहुत होत बा। ए, चुप! हमरे बहिनी से फालतू ना बोल। जानत बाटू बेटो, हाँ। वो तो अगुआ सार फंसाए देस, नहीं अपने बेटो के सीएम बियाहन के बहुत लड़ाकू विमान बा। देखत हाँ। ए, ए। तोहार बहुत दिन इज्जत कइले है, लेकिन अब तोहार 1% इज्जत न कर, बताए देत ही। मार देब तड़ाक से, अगर हमरे जोनाई भाई को उल्टा सीधा कुछ बोलबू तो। अरे, अरे, तोहार भाई और तोहका बहुत जानते, कितना दूध पानी में बांटा तू से। हाँ, तोहका नाई जानता है भिखारिन के बिटिया। बाप जोनाई बीह गाँव नाई भेज देस, 1 रुपया के जोनाई कौनो चीज देस, ना सपारी तक नाई देस, ना साइकिल तक देस, अच्छा। गाड़ी के बात छोड़ा। तोहार बाप बहुत अमीर रंग ना, तब का करे दौड़ दौड़ लक लकाए, लक लकाए मांगे चली आवत हूँ। अरे, त हमरे घरे अंदर पैदा नाई भा, बतावा ही कुकुरिया जाने नाई, त हमरे यहाँ भगवान के देस कुछ कमी नाई ना, सब कुछ भरा जरा बा। खरदाई, खरदाई, तो नाटक आई। भैया, हमारी चीजिया एकदम से खराब हो गई। दे देता दो चार बोरा। भैया, हमारी चीजिया एकदम से छुन्नी तोहरे बाप के हाई का रे सामान? बोल नाहीं, तोरे बाप के सामान है, तोरे बाप के सामान मांगे आई बाटी हम? हम अपने भाई सामान मांगत ही। बाबू, अपने बहनी को तू समझाबो कि नहीं? आए हैं नैहर में चढ़ के हमसे लड़त है पतोह से। का करते हैं, हमरे बहनी से लड़त बाटी हैं? का के लड़त बाटी? हाँ, त मऊ ये घर के पतोह है, पूरा जितना चीज बाटे, हर एक चीज हमार है। तहार बोले के हक तब रहा, जब तहार बाप इतना मोट गड्डी दहेज दिन होत तब। हाँ। 1 रुपया सार दहेज ना है। नहीं। हाँ, भिखारी रहन न दिग्या। अरे, इतना ही नहीं, जब अपने सब बराते गए हैं, तो वही एक एक ही झुरान झुरान मिठाई और झुरान झुरान लड्डू पूरे बराती में बंटवाए दे, मार समाज के बेइज्जती कई दिए। वो लड्डू जौन कुकुरों ने खाते, ओकर दिन रहा। वही चीज। बस बहुत है बाबू, बता देते समझा। कहाँ चढ़ी जात ये, हाँ? ए माई, ए। छिपकली ऐसा हूँ। कचर के मार, तोरे बगले हम खड़ा ही। अब हाँ गिराए के मारब, एह गांव पूरा फेमस है हम जानू, क्योंकि हिम्मत नाहीं परत हमसे लड़ाई झगड़ाई के। वो तो झमेला काकी कहते रहन, कहते रहन, अरे बहिनी, जौन तोहार बुआ है ना, बहुत ज्यादा कंकाए रही पूरा गाँव में ना, नाक कटाई दे रहे एकदम तोहरे बाबू के। और तोहार भइयो ना का दुई दाई पकड़े रहन। ज्यादा जिन बोले, जौन छिपकली अस हउ ना, मुँह से उठाए के फेंक देब ना, पेड़ में टंग के हुईं लटक जाबू। ये तो का चाहत हो, का बोलत है? हम गाँव में नहीं जाए तो हमका कुछ पता ना चली? हाँ, नाई तोहका पता चली, तू तो देश के माई न हऊ। भैया, गेहूं देवउबा? के ढंगे ले जाबू, को देखात नाई बे, ट्रैक्टर डाला होला। ट्रैक्टर डाला नाई। हाँ। ई तोहार जौन बाटे ना, इहे उठा के ले जाए। ठीक, ठीक। हाँ। चलो दे, चला। चला, आओ। ई बूढ़ा हमारे घर उठा के ले जाए। आओ बहनिया, आओ, उठा ले, उठा ले। कुल ले जाई? और का? जब हमरे बहनी एक भान आई बा, पूरा ले जाई। एक बहनी तोरे मुड़े उठाई दे। उठाई दे भैया, उठाई दे। ला, ला। ले तो जाबे करी, करे बिधि केहू ना देखाई पड़ते, ले जाए बिधि ना, पूरा गाँव के बुलाई दे दे, तोहार बस ना चल तो बुढ़ऊ ना घरे न करे नामे कह दे। तू करथू, मनई आवथन कुल काम करथेन। हाँ, तो ये घरे के पतोह है, पूरा हकदार है पूरा जमीनी के। अरे हे सुपंखा, इतना चटर चटर जबान जिन लड़ावा करा जानू। आई हऊ जौन है ससुरे, लागत ना ने ससुरे बाटू, ऐसे ही लागत है ना नैहरे में बाटू। नैहरे में रही हो बहुत छटी पिटहिनी। छटी पिटहिनी, छटी पिटहिनी बनाई आई है। भैया। हाँ। चली। ए मामा हो। हाँ, हाँ, हाँ। 20,000 रुपये विदाई दे देता। अरे 20,000? मोरी माई, हाँ। 20,000 रुपया। ना देख गाड़ू ना 20,000 देखे, वो आँखी भिखरिया चला या मांगे बस। कैसे बुढ़ऊ, तोहार बस बहुत चल चुका। अरे फाड़ जा नोटिया। ठीक दे तो का। हमार भाई ने 20,000 नहीं, 50,000 मांगे, ओको 50,000 देब हम। आ जाए बाबू, आ जाए, अब अपन मन से तुकला फोन लगा के बतावत हई कि हमरे ऊपर तो कितना जुल्म करता, अपन बहन बुलाई के पूरा पैसा, पूरा गेहूं चावल उठा उठा के दे देता। जा लगाओ जा, 20,000 कम तो ना पड़े? नहीं, उतने में हो जाए हमार लगन। ला, ला, ला। हाँ। जा। कैसे? ए लड़की, अब हाँ लगाइन देब तो जौन बिस्तु ये सब उछड़त या जानू। देखा है, विदाई सब मांगत है ना, 100-50 मांगत है, ए तो 20,000 इकट्ठे मांगे हैं भिखारी, कब देखे आखी। तोहे खुदे विदाई दे चाही जौन है जानू, लेकिन नाही, कुकुरिया उ लड़त यहाँ जैसे इनकरे बाप के जौन है धनिया वही, काऊ कहत हिन बाबू जौन बियाह में दहेजवा मिला बाटे, जैसे दहेजवा देता छन छनात यहाँ कुकुरियन की नाही। हाँ, देखा अगर तोरे घर खाए पी के ना रहत ना, चमकाए के और जरूरत रहन है? ए, ए, बतावा। ए, 5,000 तो दे भी दइए। ए, देख ले बाबू अपने भतीजे के। का देख ले? देख ही ला। नहीं, का देख ले? नहीं, नहीं, ती कड़ू हमको कमा के दे, नहीं कर मेहर कमा के दे, कर माई कमा के दे। दे देबू त कम ना हो जाए, दे 5,000। हाँ, हमार माई तुहन के कमा के दे, चुराई लिया हो। सुपंखा, सुपनखा। हाँ, आज के बाद देखाई जिन पर ना, हमसे बुरा होई ना केहू। ना तोर बाप के घरे आटे न देखाई देबई। ना तोर बाप के घरे। हाँ रे, हमार नहीं है। हाँ, बोल, बोल, का करबे? ए, चुप। जब तक हमार मामा जिंदा हैं, तब तक आप देखित के रोकत है। हाँ भैया, ना इनका लहास ना मिल जाए तो बताओ। अरे तोहार हम लहास ना टुकड़ा टुकड़ा में कटवाए के ना ड्रम में फेंकवाइन देबै सीमेंट बालू से। ए बहिनी हो, हाँ। जब तहार मन कहे, जवन मांगे के होय, तुरंत चली जाओ, हमरे घरे ले जाओ। चला ठीक है भैया, चलता ही, नमस्ते। जा, जा, नमस्ते, नमस्ते। चलता ही मामा। खुश रहो, खुश रहो। अच्छा, चला बेटवा। जौन घर में केहू रखब, हो दे जा। हो दे दे भाई। बुढ़ऊ आता को खाए के हम देबै लीला। चल बनाओ खाना, चल। बना दे, मार फाट जाबू। ना बनाबू ना, तुरंत बेटवा के लिए फोन लगा के पठाई तो नहीं है रे। बहुत कूद ये हूँ। पतोहू, ए पतोहू, जल्दी बहरे आवा तो, आवा तो बताई थे। हाँ, का हुआ फिर सागिन का तार बहिनी मांगे? अरे हमार बहिनी मांगे नहीं आई हिन, चले के है अपने बहिनी के देखाई। अरे उ तो हम जानते हैं, अपने बहिनी के लिए चलता, जानते कैसन खातिर व्यवहार करी, जैसे पहुँचबो करी, भैया वाला बैठे, एक खाबा, एक खाबा, एक खाबा, कुछ पूछी ना, पानी तक ना पूछी। अरे हमरे बहिनी की जौन रूखी सूखी रे उखिया है, का तो कभी ले जाए, बदरो से अमृत लेके आवे? नहीं, हम ना जाब, तोहर बहिनी की जानते कितना बाटिन है। अरे चला देख ले मेरे बहिनी ये घर कैसे बाटे, तब बोलू। का बात करता, बहुत अच्छा का? ताजमहल फेल बाटे। हाँ, वो तो गए रहे झोपड़ी देखे रहे। देखे हूँ, चला बा। हाँ, चला। गाड़ी के बुढ़ऊ। अरे हमरे बहिनी घर लंदन ना जौन गाड़ी के ले। हाँ, अपने बहिनी एक जाबी दी ना, तोरे पास हर एक चीज रहत है, हर एक चीज रहत है, लेकिन गाड़ी करे बदी पैसा जरी गो होए, फर पर गो होए। अच्छा ठीक, चल ना, तहीं रुक, दुकान के पास बिस्कुट ले ले। अब मैं देखी लड़कियां दौड़े लगा। ना, आई पूरा दुकानिया उठाई देत अपने बहिनी के, पूरा घर उठाई देत, पूरा दुकानिया उठाई देत, पूरा अपने बहिनी के, छुन्नी छा रहत है ओकरे हमेशा। आराम से बोल, आराम से। जात बाटी कुछ मीठा खट्टा त ले जाई। मीठा खट्टा ले जावा? तू ना, तोहार बहुत होई। पूरा घर उठाई देता, घर उठाई देता, घर उठाई देता, दे दे। देख, मार जी यही सब चारू ओर लखात बाटन। हम दुकानी पर से लेके आवत बाटी बिस्किट। तोहार वैसे सहूर है बाटे पूरा गांव देश के सामने मार। ए बुढ़वा रुक। ए ननका, दो पैकेट बिस्कुट दे तो। कैसे बिस्कुट लेबा, कैसे लेबा? कहा थे तो का बिस्कुट ना ले जा, दे पूरा घर उठाई दे अपने बहनिया के। अरे, दुई पैकेट बिस्कुट लेत बाटी, इतना लड़त बाटू। दुई पेटी? और का? अरे सामान ले जा, दुकनिया बंद कर जाई। नहीं, ननका लेके आ, लेके आ तू। भैया, बंद कर दुकनिया। बंद कर दे दुकनिया, लावा। अब पैसा खाता में लिख लिया। चला, हट। ई बुढ़वा मारे घरा उठा के दे दे। बेटवा राजू। हाँ माई, बोला। पैसवा लिया, हमें दे दे, हम रखी दे जाने, जब तोका जरूरत रहे तो हम दे देबै। हम ना देब माई, हम मामा से मांगे हैं। हाँ, तो मामा से मांगे हैं, तो मामा से के कहे से बिदाई देबे रे, हमें कहे तबे तो मामा तोही देहन है। ठीक बा ना। हाँ, और सुना। हाँ। जाता बेटवा, एक लोटा पानी ले आओ तो बड़ा जोर पियास लाग बा। मामा के हियाँ नाई पियो, हियाँ कहा तो पियास लाग बा। अरे तो मामा के हियाँ गए रहे काम से, उनका मामा हरे पढ़ावत रहे, जो ना है गेहूं ले एक चक्कर में, हुआं पानी पिए लागे तो बड़ा लेट हो जात। जाना बेटवा। सही कहा तो माई, रुको लेके आवत ही। हाँ, जा जल्दी पानी लेके आवा। हमार भाई बड़ बड़वार आदमी है, इतना पैसा दई देहे जो ना है खर्चा पानी निकलिन जाए। भैया। अरे भैया। हाँ, ले, ले। ई का है रे? उ डगरिया में बिस्कुट ले ले, हम सोचे ननका दौड़े। अरे भैया, तू कितना मानत है, बिस्कुट अपने बहिनी बरे लियाई दे, हाँ? हाँ। और का भैया, कैसे आया? बस वैसे अपने घर जिउआ उबिया आई रहा, सोचे चले अपने बहिनी की मनान कैले। बताया ना भैया, ऐसे अचानक चला आया। मोबाइल में रिचार्ज खत्म हो गया ना। नहीं बताए देते, पनीर वनीर बनवाई दे तू का? और का, एका का करे लिया चला आया पतोहिया के? अरे ये अतको नहीं रही, का चला मैं दीदी की चले, दीदी की। हे बुढ़ऊ, हे, हम तो इनकर खीन थुकाऊ ना याद रहे, लेकिन तू घर राख खुदे ले आया। तब का करे भिखमंगी ने चली आऊ हो, हाँ, चापा दाँत छियार के सोचू चलता ही जो ना है, बुआ खिया हच्चा के खाब और फचक के सोउब। अरे जानता ही कितना तू खियाए देबू और कितना सोआए देबू। तू ढेरे के बोला, तू का जानता हो, कितना जानता हो, रचिक हमका बतावत हो। रचिक हमका बतावत हो। भिखमंगिन के बेटिया। इहे आई तोर बहिनी के महल, सोफा ओफा लागत बा बढ़िया एकदम। हे, हे, ढेर के जिन बोला जानू, जैसे हमार घर बना, ऐसे तोरे नैहर वाला कबो आँखी ना देखे होई। ई तो अपने हम पुराने घरे आई के जो नहीं लेटे आई। हमार नौका घर देख लेबू ना, एसी, कूलर, पंखा, बेड, अलमारी, बसका, पता नहीं काव काव भरे। गरीबन लोग के ना हम ऐसे दान दे देई थी। तब जा तू, एक दुइ दिन छोड़ छोड़ मांगे पहुंची रहा तू। मांगे नहीं पहुंची रही जाने, हमका हमरा नैहर के चीज बहुत भावत है, एकरे वजह से जाई थी, नहीं तो हम गेहूं 10-20 बोरा ऐसे इतना व्यवहार बनाने लोग पहुंचाई देथिन दुआरे। बहिनिया तो ऐसी फालतू ही बहस करत बाटी, जब तोहका जरूरत रहा कर दिल खोल के मांग लेबा कर। उहई तो भैया खुदे बहस करती है जानता, अच्छा, पानी एकरे अंदर अदब नाई न कि बड़े छोटे से कैसे बतियाई जात है। पानी वानी पियाबू कि नहीं? पानी ना, हम चार चूल्ही के आग दे देब, जिभिया जर जाई तोहार। आ, ये तहार गोड़ और एको दाई ना छुए। अरे का गोड़ छुए? ला माई। हट। अरे हमका भी दिलाई के आवत है ना। छोड़बू ना? लकलकात यहाँ पियाई बरे। आराम से। अब भैया पानी पिया। हाँ, हाँ, देखा, पानी। देखा हमार बहिनिया, हम कहे रहे ना पहुँचते मन पानी दे दे। वो तो हम जानत है, हम ना हो लोटे में पानी लेके आए। का कहो हो? का कहे है? तो ठीक से बैठी रहा रच के। अच्छा, एक बात बताओ दुलहिन, तोहरे माई बाप तोका संस्कार नाई सिखाइन, छोटे बड़े से कैसे बात कही जात है, छोटे बड़े कैसे सम्मान कही जात है? हमरे माई बाप ने इतना हमें संस्कार सिखाए है ना, उतने तोरे घर होए ना चाहिए। मारब ना भाई, ऐठिन जाबू। जैसे ही माई वैसे ही धिया, जैसे ही काकर वैसे ही बिया, जैसे ही तई बाटे ना वैसे तोर माई बाप होई, तो कैसे ही पैदा करे जैसे यहाँ। तू बाटू ना वैसे तार भाई बा, वैसे तार माई बाप रहे, समझू? बहिनिया, अब पनिया बहुत ठंडा, फ्रिज के है क्या? हाँ, वो फ्रिज के पानी आए, वो कौन वाला है भैया? नहीं, जौन कौन निकाल जाता टोटिया से। आरओ। आरओ पानी है। हाँ। हाँ, आरओ पानी। अब भैया का बनवाई दो है बरे? अब बनवाई जानता हूँ बहिनी, जौन तोरे बनवाई दे, रूखा सूखा। सुन, सोचत ही ना, हाँ। पनीर, पूड़ी, हाँ, चावल, खीर, रसगुल्ला, मिठाई, छेना, कुल बनवाई दे। इतना आइटम? हाँ, बनाओ, बनाओ। बनवाओ जल्दी। ए बेटवा, हाँ। उ नौकर के कह दे इतना चीज बनाई दे तो। ठीक माई, तुरंत कह के आवत ही। हाँ, हाँ, कह के जा सहेज दे कि इतना चीज बनाई देही। ठीक है। हाँ। तोहरे की नौकर होगा? और ना, और सुना, अपने मामा के ना तीखा जिन बनवाए, तोर मामा के तीखा पसंद ना है, रसको बवासीर भैया है। ठीक माई, ठीक। हाँ, भैया बवासीर ये ठिकान की ना तोहार। अबे ना, डॉक्टर सारे केवल पैसा चूसत बाटे। ऑपरेशन करवाई ले ना, हम त कहत ही। डर लागत है हमरे ऑपरेशन से। अरे डर और कुछ ना लागे, रतिये में ऐसे फाड़ देही चक्कू से ना, ओकरे बाद ठीक हो जाए। जब लड़के होए लगबे ना तब डर लागे ना। कैसे लड़के होई? अरे लड़को होत का ऑपरेशन होत है ना। ई कुल का हो बहिनिया? ई कुल? हाँ। ई कुल। देखी का हो? अरे बाबू। का हो फुआ? तोरे खेत गेहूं अफर पड़ गया रहा, एकदम सड़ गया रहा, खराब हो गया रहा। तू तो हमरे खेत तीने बोरिये गेहूं लेके आ रहे हो, कहाँ से इतना गेहूं लाई हो? हाँ? हमार गेहुआ ना होई, जानू। अच्छा, घर तोहार है, गेहूं पड़ोसे का है? अरे, हमार बतिया सुनबू? हमरे पड़ोसन के जौन बाटिन ना, राम चक्कन बहू, उनकरे हियाँ बेचारा को रहे के जगह नाई ना, त उहे कहिन कि हमार गेहूं अपने घरा रख ले तू बहिनी, और कुछ दिन बाद हम अपन उठाए ले जा। बस कर, अब जिन पट्टी पढ़ा समझू, हमरे बाबू का के तो पट्टी बांधे ना हो, लेकिन हम कुल जानते ही, तोहार घर है और हम आरी बगली ना, मतलब तोर मनई जानते ही समझू, ई तोहरे गेहूं है। कहाँ से तू जानत हो एकरे आरी बगल के मनई के? ई हमार सुजीता के सहेली है। सहेली है, सहेली है कि सहेला है? बता, सुजीता के है, नहीं जानत हबू? कहाँ जानी हम सुजीता निपोरी के हैं, तू ढेर जानत या, हम इतना पुराट होइ गया, हमार लड़के इतना बड़ा बड़ा होइ गया, हम जानी नाहीं पा सुजीता निपोरी के हैं। बोलाई अबे ओका? हाँ, बोला। बोलाई? बोला। अच्छा, ये बताओ, तू साफ साफ बता तो गेहूं केकर है? गेहूं हमरे पड़ोसन के है। अच्छा, गेहूं तोर पड़ोसन का है, मानते, लेकिन तीनों बोरियो तो हमार लागत बाई। क्यों रे? का बतावा? हाँ, मतलब, तीन बोरिये तोहरा ही है, अब आए का पक्का घर उठाए ले जाब ना। अरे, हम जानत है, पूरा गेहूं लाई लाई ढोई ढोई हियां रखत हो, और तोहरे घरे कौनो छुन्नी ना छाए बाटे, समझो, तू चट्टिन हो, चट्टिन, महा चट्टिन हो, भिखारी हो, भिखारी बिटिया हो। एका चुप करउबा कि नाहीं तू? बाबू, बाबू, बस करो, नाहीं तो जबान खींच ले, बता देते। अब हम जान गए गेहूं लाई लाई, ई रखत हैं तोहर बड़की बहिन। रुक जा, रुक जा, हम पूछत बाटी, ए बहिन, ये है? ये गेहूं तोरे है, दूसरे का है? झूठ ना बोली, सही सही बताई। भाई, ये गेहूं हमरा ही है। तोहरे ही है? हाँ। जब तोहरे रहा गेहूं, तब का आइयो हमरे ये मांगाई? उ पुरायठ गेहूं आय भैया। अच्छा, पुरान है। हाँ। खाए में नीक ना लागत है ना? नीक ना लाग, पुन्नाही ना होत है। जानू? देखा, फिर से तोका पट्टी पढ़ाई देस तोहार बहिन। पट्टी नाहीं का तो? हाँ, कही देखी जना बंदूक पढ़ाई दीन। तू नान के बाटू ना, तोहर जबान टिबिल टिबिल ज्यादा चले। ऐसे ना तोहर मुंह में दबा देब ना, निकुर जाबू। बाबू। हमसे ना चले तोहर जानू। तू जो ना है, हमरे भाई के जो ना है, अपने मूड़ पे चढ़ाए रहबू, भाई के जो ना है, मारा काटा, लेकिन हमसे अगर जबान लड़ाबू, कुछ बोलबू ना, तो ओकर मार ही ना आऊ। रुक, आ जाए तब भाई हम मनसेधू के लगे अपने फोन लगावत है, बोलाओ वकील, पूरा बंटवारा करा दे बुढ़ऊ, वहीं तो बेस्सा लेकर रहा। जा, जा, लगाओ, लगाओ, लगाओ। हाँ, वकील बोलवाई। हमरे कस बस में बा। नहीं, हमरे सामने हमरे भाई के मारता है रे। छोड़। अरे, चल बुढ़वा, बताओ, बताओ, मांगबा कि ना ऐसे के हुआ लेके आई? हाँ, हाँ, हाँ। उतर, उतर, जल्दी उतर। हाँ, जग जग ना मर जाही। उतर। जग जग मर जाही ना, गाड़ू जान। उतर, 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 उतर। उतर, जल्दी उतर। उतर, हमरे भैया के सांस तारे ऊपर होता है। भैया उठा, उठा भैया उठा। तारे ऊपर होत बाटे, तो गेहूं दा, गेहूं अपने घरे ले जा उठाई के। बुढ़ौती में हड्डी मार तोड़ डारे। कैसे अपने घरे ले जाबे रे, कैसे? रुक, एका ना हम नशा उतार दे, या भाई तक हम कुछ बोला ना रे। हियाँ, नीचे, नीचे। हाँ। हाँ। का हुआ है, बोल। का हुआ रे? का हुआ है? नहीं तो बुआ। अरे! बाबू, इनका कत्ल हो जाए। आपन दुनिया लड़ा, हम कुछ नहीं बोलब। गेहूं ले चलबा कि नहीं घरे तू? गेहूं ना ले जा भाई। गेहूं ना जाए दियो। गेहूं ना जाए दे। हट, अरे! मर जाबू। अरे बाबू! ए ससुर जी! ए! ससुर जी कब बुलावत है? छोड़, छोड़, छोड़। ए ससुर, नहीं, छोड़ दे बाबू इनकर। छोड़ दे, छोड़ दे। ओके बेटा, ना बेटा, छोड़ दे, छोड़ दे। बेटवा, ए बेटवा। का माई? बेटवा देखत हा, ई गेहूं कहत ये ले जाब अपने घरे और ऊपर से हमहू के मारती है, हमरे भइयो के मारती है। का माई बेइज्जती कराओ तू, का ऐसी कमजोर हऊ, मरतू का, हम खड़ा ही तोहरे बगले। अरे बेटवा, हमरे सीना का ऑपरेशन बा। माई देख। चले तो मर जाबा। तै क्यों घरे आवे जाए ले नहीं बाटी, चल घर तो बता दे, चल। निकल। चल। निकल हमरे घर से, निकल। ताई चल, ताई। चल, चल। निकल। जान बची जना, सब कुछ बचा। जाना बेटवा, तोका कब से हम कहत रहे हैं, ई कुल गेहूं लई जे, घरे में छुपाई दे, लेकिन तै कहे बाद में धई देब। आई देख लेहेस ना कुल गेहूं, कहत है कि जब तोरे घर में इतना गेहूं आए, का करे हमरे से मांग के लेके आऊ हूँ। पैसवा गिने के बाद माई, ये गेहूं रखित घरा में। हाँ, तोका पैसवा ज्यादा जरूरी रहन गिनब ना, गेहूं धरब जरूरी ना रहन है। ठीक, धई देता ही। हाँ, अब का धरबा, अब तो देखिन ले बाटेन, अब रहाई दे, अब गेहूं सीधा चक्की पे जाए। अब हाँ, फिर हम आएंगे चिल्लाबू, लई धर, लई धर। चल ठीक बा, जा धई दे, मौरज के आराम कइले, मारे से करिहइये फरिहइये तोड़ देस भतार गाड़ी। एकरे जवानी ये छाए बाटे।